चुअत पसीनवा कूलरवा लगवाई द, कूलरवा लगवाई द। गरमी ना सहाई रजऊ, बेनिया डोलाई द। गरमी ना सहात रजऊ, बेनिया डोलाई द। काव करी, लवला बहार बहार दी। ये तो कहाँ जात है गाय? ये कहाँ जात है रोज रोज? कहाँ जात एका ठीक बा, बिहान जात एका पता करी हम कहाँ जात है। जल्दी जाई, हमार करेजा हमका अगोरते हुइहैं। ल्या, फोनो आइ गे। उठाइए ना। हेलो, हाँ करेजा बोला। अरे बस हम अउते हई, तू चिंता ना ले, हम आवत हई। जाई जल्दी। हाँ, जल्दी आवा बाबू। का कुल जौन बाटे, धई दी कुल। हमरे जीव के एतना बवाल बा, इतनी नानी आए हैं, उनके माई जौन बाटे, बतावा कुल हमहिन का काम करे के परत बा। अपना का जनी कहाँ रोज से संवर के जइहैं, अइहैं। हे देखा, ई कहाँ रोज जात है, कहाँ रोज जात है ई? यकै बरवा रवा एकदम कुल बिखरा बिखरा लागत है। घबरा न, बिहान जब गयू तू, तब तुहें हम पता करी तू कहाँ जात हू और कहाँ आवत हू। बतावा, इतना कुल बर्तन हम माजी धोई, ये नानी का जनी कहाँ घूमत टहरत रहत ही। लावा एका गोनरिया ओनरिया लावा चौपरत दी और धई दी एका। का करबै करी, जनी है तो पता न, अक्को काम उनसे होबे ना करत। हे, हे, पतरकी रुक। हे भगवान, एतना नीक काम करे जात रहेन, ई मोटकी भैंसिया टोक देहिस। एतना सज संवर के कहाँ जात है रे, रोज ऐसे जात ही काहे? कहूँ भी जाई, तुमसे मतलब? और एतना शुभ काम करे हम जात रहे, और तू टोक देहू। मोटका, जो हमार काम न भय ना, तो तहार एको करम हम छोड़ब ना, एकर जान लेहू। तोहार हड्डी गुड्डी टूट जाए, चल पहले तोहरे नानस बताई। अरे, तो बहुत ज्यादा पी ले है। अरे, तू हिलत डोलत हो, हमहू हिलत डोलत है, लेकिन ये खड़ी होइ जा, खड़ी होइ जा, हम आराम कइ ली। देखी, वही कहाँ है, उनके नानी तो गई कहूँ। देखी, वही भर भुजाऊ कहाँ भगवती काटू है। अरे हे देखा, भगवती काटा पी के परा बा। हे भगवती धरी। हाँ भौजी। तोहार नानी कहाँ चली गई? अरे, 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 ऊपर चले गए। अरे, जेका बियाह के लाए है भगवती काटू, वो तोहार नानी। अरे, हमार मेहरुआ। हे भौजी, हमरे मेहरारू का गलत न बोलियो। ठीक बा, हम ओका बहुत मानी थे के। अच्छा भगवती काटू, कुल काम हम करी, और इनके मेहरारू बा भरोसा बा ना। ठीक बा भगवती काटू, लिया पिया और यही मरा परा। ए भौजी, हमरे मेहरारू कुछ कहो ना, ओका बहुत मानी थे, बहुत मानी थे, का जान ल्या? का भर बुझो तो कौनो फिकर नाई। जाई हम अपने मालिक से कही तो, ये तो हैया काटू सिर्फ पी के परा है। अब जाई उनसे कही तो। जा, जा, हमें अपने मेहरारू बहुत विश्वास बा। जा, जा, जेकर लगे जाए को, जा बात। आई तो ई रोज आवत जात है, रोज तो नाय कहित, लेकिन आज कहब, कहूँ ऊंच नीच होई जाए ना तो बड़ी बेइज्जती हुई। हे, तू सौबे करबा? अरे, वो तोहरे छोटकी। हाँ? रोज डेली आवत जात है, का जनी कहाँ एक एक दू दू घंटा रहत है। हम बतावा पूरा घर के काम करी और उ पता ना है कहाँ से आवत जात रहत है और रोज अत्ती होई गे हमरे। अब हम आज तुमसे बताइन देत है और वह जौन तोहरे भरभुजवा बा, उ भगवती काटा पी के परा रहत बा, कोनो फिकरे नाई ना। अब आज तोहरे काने खबर हम डाल देत ही बस। अरे, तो तू झूठे परेशान हो, कहूँ बहरे भीतर जात होए, अतने बड़े घर के बिटिया लाए, ऊ यस ना करे। जाने, कहूँ ऊंच नीच होए, तो वका तू जनबा। अरे, तो ऊंच होए तो खोदवा दिया। हाँ? और नीच होए तो पटवा दिया। हाँ? जा तू एकदम बैलरे है। ओ भगवती काटा वहर खोदत पाटत बा, और ये हैया काटे यहर खोदत पाटत है। हम जात है, आज उनका रंगे हाथे पकड़ के हम देखाई। सबेरे से दुपहर होइ गए, अपने बाबू सोना का गोरत, लेकिन अबहीं तक आई ना। पता ना कौने भिरहिम बाज ही, ओस कहत ही हम घर के कौनो काम करित ना। अरे सुंदरियो खूब हई हुए, एक नंबर के। बाबू, बाबू, तू आजा, ए बाबू, तू आजा, बाबू। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊँ जंगल पारे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊँ जंगल पारे। बाबू, मैं आ गई। सोना, मैं आ गई। बाबू! सोना। आज बहुत लेट कर दियो। अरे का बताई, वो हमरे जौन एक ठे मोटकी भैंसिया नाय बाटे। हाँ, हाँ। अरे हमका बझाई दी वही। अरे बाप रे। कहाँ? अब हम यही बैठे बैठे ना, हाँ। हमार गोड़वा पिराए लाग सोना। हाँ, हाँ, पिराए लागो है, हम जानत है हमार बाबू, हमार सोना हमें अगोरत होइए, और हम जान ला हम का बताई अब। बाबू, हम तुम्हें बहुत प्यार करी थे। अरे, हमहू बहुत प्यार करी थे। बाबू। हाँ सोना, बोला। बाबू, ये बतावा, हाँ। जौन पढ़िया पढ़त या ओकर पेपरवा कब बा? अरे बाबू, पेपर वेपर का मारा गोली। हाँ। हमसे सिर्फ और सिर्फ प्यार मोहब्बत के बात करा करा। ओ, अरे बाबू, हम थोड़ा जौन बस सोचेन कि पढ़ाई लिखाई की बात करी। अरे पढ़ाई के तो नाम न लेवा करा हमरे सामने। हाँ? पढ़ाई के नाम न लेवा करा बाबू, ना तो ई जान ला रिश्ता खत्म हो जाए। अरे नहीं बाबू, इतना मुश्किल से तू मिली हो, इतना सुंदर मुन्नर। हाँ। हाँ तो हमसे सिर्फ और सिर्फ प्यार मोहब्बत के बात करा करा। नहीं, नहीं। हमें सिर्फ और सिर्फ प्यार मोहब्बत के बात अच्छी लागत है। अच्छा। ओकरे सिवा हमें कोनो बात ना अच्छी लागत। ठीक बा। हाँ। वह प्यारे वाली बात करब हाँ। तुमसे। हम जब भी मिले आई तो ध्यान में रखे रहा करा। और सोना। हाँ बाबू। आज हमें तोहका कुछ सुनावे के बा। का, गारी तो ना सुनावे के बा? अरे गारी ना है, हाँ। तोहरे ताई एक ठे गाना याद किया। अरे तो हम गाना के बहुत शौकीन है, सुनाओ, सुनाओ बाबू, सुनावा। अरे मड़हा पार से उड़ी टिटहरी, मड़हा पार से उड़ी टिटहरी बैठी, बरगद के डाल बैठी, बरगद के डाल बैठी, बरगद के डाल बैठी। बाबू! अब मोटुआ हमरे बड़ा शिकारी। हाँ? मोटुआ हमरे बड़ा शिकारी, डाले कुएं में जाल, डाले कुएं में जाल, डाले कुएं में जाल, डाले। बाबू! और सोना। बाबू। हम तो अपन सुनाई दिहन, और तू हमरे ताई काव करबा? अरे बाबू, ऊ दिन दूर ही नाय ना जब हम तोहे चांद के पार ले चलब। बाबू। हाँ। घबरान भगवती काटू, तुहूँ के नानी, अब्बे चली तोहनहू से बताई, तोहार नानी काव ये पीठी पीछे गुल खिलावत थी, तोहार बताई थी, अब्बे जात हई हम। अरे तू चाँद के पार जवइया हयू ना, हम तुहें घर के पार लाउब। हम सब जाने ई हरामजादी कहाँ सज संवर के जात है। आज तोहर हथवा गोड़वा छटकुवाए दी थी घबरा। हाँ। अब दूसरी बार चला जाए, हम बैठे बैठे बोर होइ गए। हाँ, सही कहत है, चला हम आवा बोर होइ गए, चला। आवा। बाबू। सोना। आवा। हाँ। अरे, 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 अरे। अरे, संभाल, संभाल। हाँ। आए। आवा, चला पार्क में टहरा जाए। हाँ, चला। इतना अच्छा पार्क बाटे। बहुत बढ़िया। बहुत, बहुत सो ब्यूटीफुल। बाबू, सुन। वहीं बैठा जाए। हाँ, चला। चल। वहाँ सबसे मस्त बा। हाँ बाबू, आओ। हाँ। हाँ। बहुत अच्छा। बहुत मस्त। बैठा बाबू, बैठा। हाँ बाबू। अरे ददई, का बताई, माई से तो नकिया हमार काट ली, सब ओनहु जाई बताई तो जौन। अरे हे, हे, सुन था? हाँ। अरे वो तो माई से नकिया काट ली, अरे चला देखा तो। हाँ। कौन उनके प्रेम प्रसंग चलत बा? चला, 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 चला। चला, चला, देखी तो। हाँ, चला, आवा, चला। अरे, जल्दी करा। कहत रही हमसे, लेकिन हम ओकर विश्वास ही नाहीं किया। हाँ, तू विश्वास ना करते, आवा, चला, तुहे देखाई। चला भाई, चला। अरे, ई तो माई हमार नकिया एकदम मड़हा कर दी। मड़हा ना, बिसुही कइ दिहिस। अरे, नकिया गड़हा कइ दिहिस, ददई। हाँ, हाँ, हाँ। अरे, मारिस हमार इज्जतिया ना एकदम सरेआम कइ दी। हाँ? अरे ददई, सरेआम नाय। हाँ। अरे इज्जतिया लीलाम कइ दे ददई। हाँ, वही लीलाम के, एक काम करा, तू जल्दी चला। हाँ, चला, एका पकड़ी तो बताई। चला। बाबू, I love you. I love you थू बाबू, I love you थू। अरे थू ना कहे चाही, तू, तू। हाँ, उहे I love you two, three, four. बाबू। सोना। बाबू। सोना। बाबू। सोना। अरे पकड़ा, पकड़ा। ये का? बाबू। सोना। अरे सोना, सोनी। सोना का? यहाँ झोटिया पकड़ के तो है। अरे दीदी, अरे दीदी, अरे का करती है? अरे दीदी, हमें माफ कर दे दीदी। हमार देवर तोहरे ऊपर कितना विश्वास करत है, और ओका तू पियक्कड़ समझ के हियाँ इश्क लड़ावती है। अरे दीदी, आवा भगवती का तू उनका चश्मा से मुँह फोड़ दिया। अरे दीदी, वो मोटुआ हमें अपने प्रेम जाल में फंसा लिया, हम ओकरे प्रेम जाल में अंधी हो गए दीदी। हमें माफ कर दो। अरे भैया, हमें माफ कर दो भैया, हम मोटुआ के प्रेम जाल में फंस गए हैं। हमार कहा ना मानत रहे। भैया, अब हम ये गलती कहियो न करबे। अच्छा, छोटकी, चल उठ, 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 उठ। अब हम अरे, वैसे हमरे भैया से ना बताऊ ना, तू रखबो न करे इनका। हाँ, सही कहत है। हाँ। जा। अब कहत रही एक जौन बा, हमरे वो मोटुआ का कहत रहे, ते बतावत रहे। अरे, यह का? अरे दीदी, उस दिन अरे, हम रोज सज संवर के यह करई आवत रही रोज। कहीं बताई हमार बात ही नाय मानत रहे। और न वह बड़ भुजवा का भगवती काटा, न वो पियक्कड़वा मानत रहा। अरे, एकरे ऊपर भरोसा करत रहे, एकर लेके चला। भाई। अरे भैया, उ जौन बाटे दारू पी के हरदम पड़ा रहे, और ये हमार आशिक हमरे ऊपर जान लुटावत रहा। लुटावत रही, ससुर भाग में जान बहुत लुटावत रहा ना। भाग ले तू, मारी गऊ तोहार पिठिया रोपी सो, तोहार आशिकवा। अरे हमार दीदी, हमसे गलती हो गया, हमें माफ कर दे दीदी, हम यस गलती न करबे। अच्छा, चला ठीक बा, तब चला। चला। आज के बाद अस करियो ना।